आओ, अपना गई तो तुहैं छोड़ के गई, हमरे जीव के साथ साथ कि चलो मरो बिगाड़ू ही मइहाँ। अब हम तोहरे खातिर कहूँ देश परदेश ना जाए पाइत है। हाँ, तू हमरे जीव के फांसी हो, तुहैं कहूँ हम चलो बटैया बटैया दइ के और चला जाई परदेश कमाई। हम छगड़ी मुर्गी में ना दिन भर बाज बाज रह पइबे। आओ तो बताई। जाई ले आई, सब्जी खतम होइ गवा, लाग है बाजार, अब बढ़िया भाव से मिल जाए। जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल चाल है? बढ़िया है। आन हा तनी कामे। का भो? अरे बैठो तो बताई, आओ। नहीं, बैठे भरे टाइम नहीं, बाजार उठ जाई तब मजा ना आई सब्जी लावे। अरे बाबू, काम है, तनी सुन लियो 5 मिनट, तब जाओ। बाबू, ये दुनिया सस्ता मिला था, अब उठ जाई बजरिया तब महंगा मिली। अरे भैया, इतना दूर से हम चल के आयन है कि चली तनी भेटाए ली, काम के बात है। तो ये कुल कवन परपंच लेके आए हो भाई, तू हम नहीं जान पाई। ये हमरे दिल्लगनी हुए। अच्छा, अच्छा। हाँ। एकर दिल्लगना धराए हो ना? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे बहुत हमसे प्यार करत ही भाई। अच्छा, अच्छा। हाँ, जब से हमार मेहरारू भाग के गए ना, हाँ। यही देख के हम जीवन काटी था। आओ, आओ, बैठो, आओ, हाँ, बैठो बाबू। आओ। और बढ़िया हाल चाल? और बढ़िया है। अच्छा, अच्छा। तो जैसे दुल्हन हमरे भाग गई, जानते हो? अरे तो भाई, बदचिनार रही तो भागी जाई। हाँ, ई छगड़ी हमरे जू के बवाल कइ गई। हाँ, हाँ। ठेका ना ले जाए पाई। अरे, बेच बहाय दिया हो छगड़ी, हम जैसे का करबो? अकेल हो जाई। हाँ। हम जाई कहूँ देश परदेश कमाई 10 रुपया। और यही छगड़ी के पीछे हम बाझा मरी थे पूरा दिन। तो बेच डारो, काहे परेशान हो? नहीं, बेचब नहीं, बेचब नहीं भाई। कसाई का दे दियो। वजह है उनमें। हाँ। जैसे ससुरार के एक ठो निशानी चाही। वो तो है। हाँ, ससुरिया यह छगड़िया मिला रहा है। उठ जा, बैठ ना। हाँ। अच्छा, अच्छा, यह पाए ना। बच्चे दीन हुई है तो बड़ी हुई है। अरे भैया, ऐसे रही रही गुदरी घर। अच्छा, अच्छा। हाँ, खवाए पियाए कौनो मेर हद तक कहलाए। हाँ। हाँ, तो हम जैसे परदेसवा जाबे हन, तो एका छगड़िया सोचन हा तू बटैया ले लियो। अरे यार, हम छगड़ी वगड़ी का करब बटैया लेके फालतू में यहाँ। अरे भैया, मान जाओ, है के मातरिया ना, हाँ। चार पांच बच्चा बियात रही। पांच बच्चा बियात रही? तब और का। अच्छा, अच्छा। बहुत रेसादार ही और बहुत पंछलाक छगड़ी ही। नहीं, गोश्त तो ज्यादा है। हाँ। और हमरे दुल्हना है के ना, हाँ। बहुत प्यार से दिल्लगना नाव धराए दीन हा। नहीं, नहीं, ठीक क्यों? हाँ। बहिन मानत रही हुई है। बहिन मानत रही, हाँ। तब अब जैसे नैहरे का एक ठो कुकुर ले आओ तो भाई बहुत प्यारा रहत है। प्यारा रहा। हाँ। तब का सोचो? तब दे दियो बाबू, लेकिन जैसे हिसाब किताब से अपन तय तमाम कर लियो, बाद में हो लफड़ा ना रहा। कुछ ना लफड़ा रही। हाँ। हाँ, और ना कोनो हमार तोहार कुछ बाझी। हाँ। जैसे हमार कहे मतलब बटैया कौन मेर मनई दिया था कि अगर दुई बच्चा बियान, तो एक बच्चा तोहार, एक बच्चा हमार। ठीक है, और का? हाँ। अब जो कहो और जैसे चार बच्चा बियान, हाँ। तो दुई तोहार, दुई हमार। अब जैसे पाँच बिया जाए तब हो? अब जैसे पाँच बिया जाए तब तो दुग्धा हो जाए, दुग्धा का हो जाए? हाँ। जैसे पाँच बियान तो दुई तू ले लियो, दुई हम। हाँ। और एक बच्चे काट खा लिया जाए। हाँ, ये हो सही है हो। और जैसे मान लिया तीन बिया जाई है, हाँ। तो एक तू ले लियो, एक हम, एक काट खा लिया जाए। बस। अब एकर कौन मेर के हिसाब किताब जैसे ई बिकाई, हमें तो खाई जाई। नहीं, एका जैसे लास्टवा मा हाँ। बेच के हाँ। और आधा आधा रुपया ले लिया जाए दोनों जने। वो सही है, वो हाँ। सही कहा। हम बेईमानी नहीं करबे। हाँ, हमार कुल मिलाए मन है कि हम परदेस चला जाई। नहीं, नहीं, ठीक है, यही मारे जाबे हम परदेसवा कि जैसे जाब हुआँ, अंचक पंचक करब, के जानी कहूँ ठू मेहररुआ फंसाए लाई। हाँ, हुआँ फंसाए ले, हाँ। तो ठीक है रही भाई। तब, और ई छगड़ी चक्कर में हम बाझा रहब, तब ना कुछ ना हो पाई। होई, रह जाबो, हाँ। रह जाई। ना लड़के ना बाले को वहीं। तब? 4 बीघा खेती के ली हो? कुछू ना, क्यों ना ली? हाँ। चलो ठीक है, हाँ? हाँ। यह बात पर हम राजी हन। हाँ। और लाओ हमें पगहा पकड़ाओ। लियो। और हम ले जाई वहाँ बान्ही। हाँ। फिर जाई था बाजारी। अब यही बात पर रही अब। और जैसे छगड़ाना हुई। छगड़ुआ अगला। हाँ, हाँ, हाँ। अरे नाई छगड़ान हो, तुम दिखाई दे बगले जिन्हें छगड़ा राखे। नाई छगड़ान ही। हाँ। हाँ। तो फिर ले जाए छगड़ुआ ले। बस, अंचक पंचक काम ना के हो, नहीं बहाई दी। 1.5 महीना होइगा। ना, जैसे ज्यादा छगड़ुआ तो ज्यादा बच्चा पैदा हुई ना। यही में नाई बच्चा पैदा होत है बाबू, कि जय बाजी छगड़ुआ जय बच्चा पैदा हुए। तो हूँ बरचोदी कबो छगड़ी मुर्गी की बात का जानो, कबो राखे हो है ना। हाँ। हम तो जानी जय चक्कर छगड़ुआ जय बच्चा भी आती भाई। ये सेठ फोन फोन करत हैं। अच्छा, तू जाओ, हाँ। अपन काम करो, हम जाई बांधती। ठीक है चल लो, बाबू, जाई थे तब ना। आओ, दिल्लगनी, आओ। एक छगड़ी आई गए, ओका चरावे के परत है। अब एक छगड़ी चरावे में कवन फायदा, एक ठो पनिया उनिया ले आई, और उहो जौन है चराई खवाई, तब भाई ठीक परी। कहूँ चला जाई बजारी के पड़िया ला। और साढ़ू भाई नमस्कार। अरे साढ़ू, तू कहाँ रहे हो? का करी भैया, अपने घर से गए ना बहुत कचाए। हाँ। मेहरुआ हमरे बहुत बांझा निकर के। बांझा निकर के? अरे का यार बताइत है, दिमाग खराब किया है। परसों अंडा लेके घरा चला गएन बनावे। हाँ। जोर कहिस बर्तन नाई माजब, ना मसाला पीसब, हमरे घर पर नाई बनी तो नाई बनी। 6 महीना होइगा, मुँहतर नाई गवा है यार। बहुत गलत करत ही भाई। 2 दिन होइगा घरे नाई गए रिसियान में। हाँ। यही में परपंच ही मेहरारू तो का बताई। अब का करी, अब देखो तहार वाली कितना सुतार ही। तब? और हमार वाली एकदम नकद्दर निकर के कहाँ बात। सुतार ही, नैहर तो गई 15 दिन के, कहाँ आया के अकेले। दोनों बहनिया वैसे हैं भाई, भले साढ़ू भाई रिसियाई जाए तू। हाँ ही भाई, है। लेकिन बताई दी साढ़ू भाई, 2 दिन होइगे खाना खाए ना आए। अच्छा, काहे नहीं खायो? अब जैसे खाए बैठन परपंच कइ लिहिस। 2 दिन होइगा लगातार। यक्के कंपनी दोनों हुए ना, यही वजह से। बस, बस खाली क्वालिटी थोड़ा बहुत डाउन है बस। तो हमार जैसे मन कहत रहा 6 महीना से नी, बकरा खाए के। बकरा खाए का? और साढ़ू भाई, तोहरे घरे आने जबान ना काटेउ, आज हम अरे बढ़िया का बात साढ़ू करत, हमने बकरा हम तोहे ना खवाए पाई। उहे कहत बाटे, क्योंकि तोहरे घरे खुला छूट है, चाहे जहाँ बनाओ खाओ। साला पैसा ना है, कहाँ से हम बकरा इन्हें साढ़ू भाई खवाई? 600 रुपया किलो मिलत है, जेबी में सिर्फ 150 रुपया मसाला भरे खाए। का बे साढ़ू भाई? अरे कुछ ना है, कौनो बात ना है, बकरवा तो खावे जाई हो। तो साढ़ू भाई हम ही कहा रहे ना। हाँ। कि सब बकरा नहीं छगड़ी हुए। अरे कुल चली यार, मांस तो हुए। हाँ। हाँ, तो खाए से मतलब है हमें बस। तो एक ठो हमरे ही अबही बिचवा में लाए रहन कि जैसे ओका पाले रही। कब लेके आए छगड़ी? अब देखो, कहूँ और रिश्तेदारी में ना बताओ, चुप्पे से ले आए रहन। ठीक है? नहीं, नहीं, हम का करे बतावे जाबे बाबू। तो लाए रहन तब का करे के उहे लाओ काट डारी। तो काट डारा जाए, कौन घर के खेती घर ही में रह जाए। घर के ही जानत हो। हाँ। बढ़िया गोस रही, हड्डिया हड्डिया पीस खावा जाई। जौन रात में खावा जाई, जौन बची सुबेरे खावा जाई। खावा जाई, रुक्यो, नहीं फ्रिज में धई दिया भाई, 2-3 दिन खावा जाई। नहीं, नहीं, तो हमार भैया बहुत खाए नहीं, हम तो अकेल। हाँ। अबे काटा जाई, खावा जाई, ले एक बोतल दारू, अब पी के अरे, गावा जाई तो मजा आई जाए यार। अब अरे कसम भगवान की बताइत बाटे यार। हाँ। तो चला एक काम करो। हाँ। हम तो गटइया काट देबे, हाँ। लेकिन निकियावे के हम नाहीं जानी। अरे भैया, निकियावे के बताओ, हम निकियाई देबे, पूरा काम हम कइ देबे, सिर्फ तू ऑर्डर दियो बस। चलो तब। चलो, देर काहे करत हो? हाँ। चलो। देखो साढ़ू भाई, यह लेके आए रहे। अरे यार, तो दू जन के खाए ना वराए भाई। तब? तो ले चलो। करो, खोलो। चलो। कोनो दिक्कत तो ना हो, जैसे दुल्हन तोहरे बाजे में बा, हम अपना खरीद के लेके आ रहे हैं, ओमा कौन दिक्कत है? छुरिया रखे हो, छुरिया? गंडासा है। गन्नवा काटे वाला? हाँ, हाँ। अरे चलो बस काम चलो वहीं लेके चलो ना, हम पत्थर गंडासा लेके आई थे, ठीक है। ठीक है, ठीक। ठीक। पता नहीं कहाँ साढ़ू निकर गए, हक गए, बहिन आया है, उनके तो चलित बजारी जारी घूम आई। अरे बाप रे बाप। कहाँ कितना देर लगाए दियो साढ़ू अरे भैया, अब का बताए, हमें लागत हमरे नजर लाग गया। तो यही कौन में नजर लाग गए, दुई आदमी अब या तो फिर के तो गरम कइ दिस। नहीं, गरमे कइ दिस हुई। असल में है, 2 दिन खावा गए ना धइ के फ्रिजिया में। भैया, 2 दिन चारों टाइम खावा गए। तो जैसे कस रहा हो साढ़ू भाई, अरे भैया, अब का बताई, इतना एंजॉय जिंदगी में कब्बो हम करबे नहीं किहन। गोस के साथे दारू। एक चीज तो बगत गए रहा। का? अगर बकरा हुआ तो कपूरा पाई जाते हो। बस, उहे तो मिस्टेक होइ गवा खाली। लेकिन और सब ठीक रहा ना? अरे एकदम मजा आइगा भैया, दबाए खावा, पियत झरी हमरे लाड़े झरी, दवाई खाए लेबे ठिकाई जाई। तो रुको बहिन, तब फिर जाया। नहीं, अब रुकब नहीं, काहे से घर से हमरे फोन आवा रहा तो बहन में से नहीं। आई गई घर ही? मलकिन हमरे कहने पे आई गई। अच्छा, अच्छा। रोवत रही गए ना, तेना हक गई जब ही, तब भाई फोनवा मिलाव रहे, तो रस्तों में आए के तब मिलाए। अच्छा, हम अच्छा। कहे, "का तू हु कारण गाय बाटी?" हाँ। तो कहीं, "चलाओ, हमसे गलती हो गई, चाहे मोहरो लाए बनाओ, चाहे घर में लेके आए बनाओ।" ठीक है, ठीक है, तो एक काम करो। हाँ। अब भाई 2 पाव तक रखा है, लिहा जाओ घरा। ना अब भैया, हद से ज्यादा हो जाई तब तो दिक्कत हो जाई। अब ओका अपना खाए लियो ना, केहू खवाए दियो। अब खाए लियो, अब कौनो मेर का। अच्छा तो साढ़ू भाई हम चलित है, इजाजत दियो ना। ठीक है, जाओ, जाओ। फिर कबो व्यवस्था ऐसन बनायो तो फिर बुलायो हम। ठीक है, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, ठीक। ठीक। अबलिक हम पहुँच जाइत गोंडा, मगर छगड़ी के मोहब्बत हम्मे खींच लावा हियाँ। अब चलत चलत एक बाजी मुँहा देख ली, ना इस साल भरे पाई तो 6 महीना पाई, कहाँ हम मुँह देखे पइबे? जाई देखी एक बाजी देख के ऐसे ऐसे करासे निकर जाब ऑटो ऑटो पकड़ के। एक ठो छगड़ी रही, परपंच खतम। के हुआँ चरावे खाए लिहन, देखा जाई आगे जौन होई जौन। अब मजा मारी बैठ के। अब ले एक ठो भैंस और दूध गार के पियो, मत छगड़ी पगड़ी में बाज गया ना, बकचोदी में झूठ है। और भैया का हाल चाल है? और बढ़िया, तू कहाँ, तू कह रहा परदेसवा? तब एकाव जाए थे बिया गोद धरे। अच्छा, अच्छा, तब जयराम जी, जाओ जल्दी, ना तुम्हें लेट होत है। असल बात ना, छूट जाई। अरे, अबलिक हम पहुँच जाइत हो गोंडा। हाँ। हाँ, मगर हम कहेन जैसे अपने छगड़िया मुँहा देख ली, जात जात एक बाजी। हाँ। के जानी कब आई लौट के हम। तो छगड़िया का करे मुँहा देखबो, छगड़ी मुँह देख के जाबो, नाहीं फरियाई। नाही भाई, हम अपने मेहरुआ ज्यादा होका मोहाइत है, एक बात जान लियो। तो छगड़िया हाँ, दुलहिन हमरे गई, हाँ। मगर एक ठो निशानी छोड़ गई। तो छगड़िया परचेन टाइम पर है ही ना, कहूँ टहरई गई। नाहीं, चाहे जहाँ टहरत होए बाबू, हम बगैर देख लिहा नाहीं जाबे। गई ही टहरे, वो कहाँ हम चली हेरे, आई टहर घूम के अपन। तो के ले गए चरावे? ऐसे वो निकर जात ही, सिखाई दिया ना, टहर घूम के चली आओ। नाहीं तो चलो हेरी जंगल वंगल मा, हम बगैर भेटा लिहा जाब नाहीं परदेस। अब जंगल मा हेरे कहाँ पैबो, हम खुदे ना जानी कौने वा निकर गए वो। है यार, तू बिल्कुल बकचोद है। हम एक बात कह दिया हन कि बगैर देखे ना जाब। तब फोटो खींच के जब दुलहिन हमरे रही, तब दुलहिन का मुँह देख निकल रहे हैं। अब वो ना ही छगड़िया के मुँह देख निकलब हम। फोटोया खींचन हलो, देख ली। हम फोटो में ना देखब, हमें चुम्मा लेक परी। हाँ। हे, का पता कि खाए गुह बनाई दिहन उन्हें। चलो चली। असल में हम तुमसे अब सही बात बताइत है। कौन सही बात? छगड़िया गई रही चराई, यहीं बगलिया जंगल वहाँ। हाँ। उठाए ले गए बिगवा परसों ही। देखो बिलानदास, फदिल्ला बात हमसे किहो ना, हम बिगवा सिगवा ना जानित है, हम धन तुहे जिम्मेदारी दे गया ना, बिगवा तू ना रखा पायो। तब बिगवा के रखाए पाई, हम ऐसे चलन उठा ले गए तो ओकर हम कैसे उठा ले गए? हम इतना दिन से पाले रहन, हमरे तो ना उठा ले गए रहा। तो ना ले गए रहा, ऐसे लेके चला गवा। वो हम दुनिया के बवाल ना जानित है। हमहू दुनिया के बवाल ना जानित। छगड़ी चाही और दिल लगाना ना चाही हो काहे। वो छगड़ी गए कहूँ लइके बिगवा खाए ली, बहुत हेरन ना आई पायन हम। बिगवा के तब तू ऐसे ना बच जाबो हमरे जाल से। हाँ। ये बताओ, तुहे के कहा रहा हमरे घरे लावे का? तू बटैया लिहो रहा। तो बटैया लिहा ना, तो भाई बिगवा लइके तो नुकसान होई। तो काहे बिगवा लइके? तो हम ओकर जिम्मेदार हन बिगवा का है? बिगवा, टाइट ना बोले बिलांदा, नहीं मुँह मूत मारब हम। तोहरे हम मुँह मूत मारब, हो बताई। जाने रहो। परपंच हमरे मारे ना। काहे सारे छगड़ी लेके चली गए रे बिगवा? तो हम कैसे जानी रे हरामी सारे? हाँ? हम मुँह मूत मारब हरामी सारे, तो हम मुँह मूत मारब, हम छगड़ी कहाँ लेके आई सारे? गाँड़ मराई लाओ छगड़ी, हमें छगड़ी चाही। गाँड़ मराई छगड़ी कहाँ से मिल जाई? मिले चाहे ना मिले, हम ओकर जिम्मेदार ना है। देखो परपंच ना करो, ना बे पट्टीदरवा हमरे जान पे तो बस 10 लाठी मारिए बस। तोहार पट्टीदरवा हमार कुछ नहीं कह पाई हैं। तोहरे सब पट्टीदार हमरे 365 हैं। छगड़ी जब बिगवा लई गए तो लई गए, वो का हम ना जानी। बिगवा लई गए तो हमें रुपया दियो, डाल दियो। रुपया का है ती? हम मूत मारत साले। हम तोहरे मुँह, हाँ। का जान लियो, छगड़ी कहती अब ही बलबा हो जाई साले। बलबा हो जाई? तब? जाए था साले प्रधान का बुलाई लाई। जा बुला ले। तोहरे मुँह मुताए जब तब जा। हाँ, जा, जा, हाँ। बुलाई लाओ। हरामी साले। सार अपने देखा परपंच करे आए हैं। हाँ, ऐसा सबका सबे चाहे जो दे दे, हरवा देता सबे। सब उठा लेके तो कर जिम्मेदार है ना? कहाँ ने जिम्मेदार हो? आए हैं दुनिया पक्की। इही रहो साले, जाओ ना कहूँ। कहूँ ना जा, क्यों डराई? हाँ। छाड़ बराबर जब बुला लेके जब भाग सारे नहीं कहा हरामी। लंड ले लियो, खाए लियो कुल। जानी नहा सार के वैसे बच जाबे, हम बगैर डार लिहा छोड़ब हो। हम जाई थे प्रधान के घरे यही लागे और बलाई लेके आए थे प्रधान का। का फटियाना हो? जय राम बाबू। जय राम, जय राम। कहाँ प्रधान? अरे यार, ये बाथरूम बनावे में बाझा रहन यार अपन। हाँ। तब? उहै कुल लबेड़े हवन चक पंचा। अरे तब का करी? न हमारे एक ठो मामला होई गए। का होई गए तोहार मामला? जैसे हम एक ठो छगड़ी, हाँ। बिलानदास का बटैया दे दिहन। हाँ। अब बताओ, बटैया आदमी दिया था, तब दूसरे के धन पसका ज्यादा देखा जात है। तो वो तो सही बात है। हैं? हाँ। अब हम जात रहन बम्बई, हाँ। तो हम कहन जैसे दुल्हनो हमरे ना है, तो छगड़ी एक चलिते हैं भेटाए लिए एक बाजी। हाँ। तब जाई बम्बई। सही है। और गए उनके घरे, तब ई भवा के बिगवा उठा ले गए छगड़ी हमार। तो बिगवा कहाँ है वैसे? अब पता नहीं कहाँ कहाँ बिगवा पाई गए हुए। तो? अब हम तो यहाँ टाइट पर हन, और मारे के उतारू रहे हमें। ये तो बहुत गलत करा। हाँ। हाँ। तो प्रधान चलो हमार मामला बैठा दियो, हमार छगड़ी दिए हुए। चलो अगर ठीक। छगड़ी न दे पावे तो हमरे छगड़ी के रुपया दिए। तुम पहुँचो, हम आइत है। हाँ। तुम पहुँचो। आओ। हाँ। हले आओ। आइत है। परपंच करत रहे सार, देखब के का बलाई लावत है, काव करत है, खेते में खाद बन गए हुई, हेरे ना पइहे छगड़ी कहाँ गए, हरामी सारे। यहाँ है लुकाई बैठे, घरा का भवा? बाहर के सब हाँ। बैठा नहीं से क्यों कराई था? घरा का है, घरा छोड़ के भाग घरा का है बैठा रही। हाँ। ऐसी ठंड लागत है, बैठा है। आवत है प्रधान। प्रधान मोहम्मद मारी है आप पर। प्रधान हाँ, मोहम्मद हम सारी वाक्य बताया है प्रधान। बताया, जाओ, जो हाँ। उखाड़ ले। उखाड़ ले हैं। तब और का। जबर उहे वाली है कि बताओ, का है? का है? ये तू काहे नहीं देत हो उनका छगड़िया, का क्यों तू? छगड़िया पैदा कैली जब इनसे बतायन हाँ। कि छगड़ी गए रही चराए, हाँ। जंगल के किनारे, हाँ। भेड़हा उठा ले गए। तो भेड़हा ये साइड कहाँ है? अरे है भेड़हा भैया, वो ध्यान हम दुइ दिन खुदे हक गए ना, नाहीं तो भेड़हा भेड़ही तू देखे नाहीं चाही तू है। कुछ ना है, वो लइके चला गए हैं, ओका का करे के हम नाहीं जानी था, हम जिम्मेदार। हम ससुरा, प्रधान, हाँ। हम ससुरार होका खवही पाए ना छगड़ी का। हाँ। और ओके नौ दिन लगना धरे रहे, इतना प्यारी छगड़ी रही हमार। अब हम का बताई, हमरे सोचे थे तब आंसू गिरत है के पसार। अब वैसे हाँ। तो बिलान दास, तुम्हें लड़ाई दिए एक परिवन है। अरे यार, जब बिगवा उठा ले, ओकर चमड़ो ना बचा ना, खलिए उठा के दे दी, ले जाता। हम खलिया का करब? बिगवा ढोल बनवा के। हमें ढोल तोल नहीं बजावे के है। हाँ, हमार छगड़ी दे दो, इज्जत से हमार बस, और हम कुछ नहीं जाने। तो कहाँ से बियाए मारी हम छगड़ी? तू गांड मराए छगड़िया दियो, दियो उनका। हाँ। मराए नहीं मिले थे, पहले बताए दिया ना, वही लागे। हम नाई कहते तू गांड मराओ, हमार छगड़ी दे दियो। अगर छगड़ी मान लियो बिगवा उठा ले गए, तो हमरे छगड़ी के रुपया दे दियो। अब्बे, अब्बे, या, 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 अब्बे दिया, अब्बे, अब्बे। अरे अब्बे नहीं तो कब देबो तू? हम नाई दिया प्रधान। तो काहे ना दिया? हमार पहुँच ना है दिए भरे। तो का करे लिहिस रात? ये हमरे घरे लाओ, बांध जाओ। हाँ। तब कोनो जानवर उठा ले जाए, तो हमका चली पैसा भरी। ये हमें नाई हुआ। तब कौन मेरे हम हो जानी क्यों थे, सामान ले तब साले तू बटैया जब तुहरे नाई पहुँच रहा तो कह दे कि हम ना ले पाए बाबू, ले जाओ आप। हाँ, पहुँचिया रहा। तब कहाँ जब बिगवा उठा ले लेकिन जब वो एक्सीडेंट हो गया, जान लियो, उठा लेके तो का करी भाई? ना तो होके जिम्मेदार तू हो। ऐसे बतुआई था। हम गणासा धरे हन, अब मैं लाई काट दीन है पहिला के, तो का हुई? एक्सीडेंट है तो माना जी बहुत हुई, जेल चला जा। ये बताओ प्रधान, हम तोहार मोटरसाइकिलिया मांग ले जाई। हाँ। आए? हाँ। और ले जाई कहूँ लड़ाई दी। या तो हमरे घर से चोर उठाए ले जाए, तब तो हमसे नहीं मंगो। बटैया हुआ, वो बटैया हुआ वो। अरे तो बटैया हुआ चाहे जो हुआ जानो। वो हम कुल मिला के देखो, चाहे जवन तू रगड़ लियो, ऐसी से वैसी हम पैसवा ना देब, ना हम छगड़ी। हम ना देब तो मार डारो तो दांत के खेला डाले। हाँ। ए, बिगाड़ू। हाँ। सुनो। हमार दुनिया जरा सचा ते छगड़ी हरा। जरा सार, तार दुनिया जरा हमार बात सुनो पहले। हाँ। ई सार बैठे ना दियो, ना दिए। अब तोहरे सब अपन जंजाल देखो। एक तो बुरचोदी हम बाथरूम बनवावत रहे, तो वहीं से बुलाए लाए हमें। वहाँ मिस्त्री बैठा है बुरचोदी। जा प्रधान, तू अपन तो काम तू कर। कवन में प्रधान हो के अरे, मामले? मनता नहीं सर, तो हम का करी? अब का तोहरे दू जने निपटो दियो। आखिर तो वोटे सबसे काम है कि सिर्फ इन्हीं काम? नहीं, नहीं, काम तो सब ना तो वोटे काम है तो हक बात बोले। हम नहीं कहते कि हमारे तरफ से बोले। हक का नहीं बोला थे प्रधान। हक का नहीं कहे थे, ओरिजिनल बात बोला है। तो ओरिजिनल बोली। हाँ। वो नहीं मानत है तब का करिए भैया? बिगाड़ू, तू जानो वही जाने, हम नहीं जानी। हम पैसा नहीं दे प्रधान पाएंगे। अगर हमरे छगड़ी के डांड़ नाहीं देहे, हाँ। तो हम घर द्वार फूंक देब, जिन्हें सुख से रहे न दिया। अब जवन मना हो, हाँ। पहल के धरे हन के सार। हमरे समनवा कुछ ना करो, तो अकेल चलाओ ना। हम जाइत है भैया, हमें बहुत अब की तू अकेल चलाओ हमरे घरा, तो एक तरह सोचे हन कि तुहें काट दे, भले 302 लाग जाई। पहट के धरे हन के हमें तू का लेबो? जमन कोयता धरे हन ना, कि का बताई, पियल दे। तुहरे ऐसा टिटहरी का ना, लोग कार दिया तो जाए खो गिरी है। अरे। जान पायो? हमें तो ऐसे ना देखो कि बहुत उम्र होइगा बिगाड़ू का है। आहे हम तो बकचोदी करत थे। ना बकचोदी करत थे। कहले प्रधान का लेके आओ, कई झाटू खा लियो हमार। कई झाटू खा लिया? हाँ। बस प्रधान आए, ऑप्शन खत्म होइगा। तो जौन ऑप्शन हो, जौन जो हाँ। जा। हम जाए थे पुलिस बुलाई। जा बुलाई लाओ पुलिस का। हाँ। थाना पुलिस बहुत देखे हम है। बहुत देखे हुए? तब आओ। नहीं देबो तू। नहीं दिया। नहीं देबो तो तू नहीं रहबो। हाँ, तो तू नहीं रह। हाँ, छगड़ी के बदले तू जाबो साले। तू जाबो। तू जाबो? तब। अब्बे बताई थे के जाई। जा, जा सर, जा। काली एक झांट कहूँ के हरामी आए तो छगड़ी पैसा ले हैं। लाओ, 112 लगाई और पुलिस बुलाई, यही मेरे मामला ना हैंडल होई। हेलो, हाँ साहब, नमस्कार। हाँ, हम हुआँ से बोली थे, बतासा जोत से। हाँ, हमारे एक ठो मामला है। एक ठो छगड़ी हम बटैया देहन है, जनका गाँव में यहाँ अपने गाँव बगलिया। हाँ, तो उ छगड़िया बटैया देहन, तो वही लेके रहा चरावे, तो बिगवा उठाए ले गए। हाँ, तो हमके नाम आज छगड़िया दियो, तो नाहीं दियत हैं। दुनिया के परपंच बतावत हैं। और मरहू कुतारू रहे हम मैं। हाँ, तो चलाओ साहब, कौनो मेर मामला हमार बैठाए दियो। हाँ, हाँ, बतासा जोत से गौवा मा, गौवा के बाहरवा हमार घर है, कच्ची रोडवा के बगलिया कड़ा है। आओ साहब, आओ तो सथवे चलित है, आओ। ठीक है, अब इन्हें सार का हम पता लागी। बकचोदी करत है सार, बैठा हन क्यों डेराई थे सार लोग कहिया। यह मामला हुआ साहब, इन्हें हुआ है। अच्छा। हाँ। साहब नमस्कार। नमस्कार। ई बताओ, जब वो छगड़ी तुहें बटैया दिहिन हा, हाँ। तो छगड़ी कहाँ गए? छगड़ी कहाँ गए? हाँ। छगड़ी का बिगवा उठाए ले गए। बिगवा उठाए ले गए? तब? तो ई बताओ। कैसे बिगवा उठाए ले गए? कैसे? हाँ। साहब, हम तुहें बताइत है। हाँ। छगड़ी दे के गए। हाँ। बटैया पा। हाँ। कि बियाई, तो एक बच्चा तू लेबो, एक बच्चा हम लेब। हाँ। अगर तीन होइ गए तो एक ठो काट के खाई लिया जाई। हम कहें, चलो ठीक है। अब वो और चार बियाई, हाँ। तो दो दो ले लिया जाए। अरे बियाई 14 है, पहले हम चार बियाई, चार काहे ना बताई? करे बता? पूरा बात बताई। मतलब सीधा सीधा बटैया दिहा रहे हो? हाँ। हाँ। बटैया दिहा रहे हैं। अच्छा। तब जैसे चरावे जा रहे हैं दुइ चार दिन, हाँ। वही जंगलवा किनरवा, तो उ जान गया अड्डवा, तो कब्बो कब्बो खोल ली तो अपने चरि आवे। हाँ। बस उ गए, बस एक ठो जौन है बिगवा लइके भाग गवा। बिगवा लइके भाग गवा? हाँ, अब बताओ साहेब, बिगवा लइ गए तो ओका हम कहूँ अपना कुछ कइ दिहन है, जौन हमें नहीं डांट दी। जब इसमें इनकी गलती नहीं है, तो तुम एफआईआर काहे दी? बिल्कुल, बताइए इनको। तो गलती काहे ना है साहब, जब तू छगड़ी चरावे ले गयो, हाँ। तब ओका ख्याल करे चाही कि ना करे चाही? उन्हें साहब का तो समझे। देखो, हाँ। तर मामला देखत है वह। अब ओका पगहा पकड़ के चले, भैंस हुए उ? हाँ? भैंस नाहीं हुए, छगड़ी हुए, दूसरे के धन ना। जानत तो है पे ध्यान दिया जात हम रिपोर्ट के कहबे तो हमरा वाली होई। काहे ना हमार वाली होई? का होत है? देखो, ई हमार गलती होए तो कहा हो? अब जब बिगवा ले गया तो उसमें बात ही खत्म। बिगवा ले गए। हाँ। ठीक है साहब, मगर हमरे छगड़िया के हमें डांट देवाओ। तब कैसे डांट मिलेगा यार? जाओ बिगवा का पकड़ो तुम लोग। बिगवा पकड़े? हाँ। कौन बिगवा, पता है कि कौन बिगवा ले गए? तब ओका जाओ हेरो ना। तब बिगवा के खिलाफ तो साहब बतवात है। बिगवा के खिलाफ रिपोर्ट लिखावे के चाही तुम्हें ना। अरे क्या बिगवा के खिलाफ रिपोर्ट लिखत है? अब साहब बताइ दियो। हाँ, साहब बताइ दिए। तब यार जब जानवर ले गए तो इसमें इनकी क्या गलती है, गलती है मेरी? हाँ? तब जानवर का संभाले क्या? अरे साढ़ू भाई नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठो, बैठो, मेरे साढ़ू हूँ मैं। बैठो। यहाँ रहो बाबू, हे ऐसे बैठ जाओ, फदिल ला जगह है। काहे में बम रखा रहा का? नाहीं, बम नाहीं रखा रहा, साहब के बगली नाहीं उचित परत है बैठा। अच्छा, अच्छा। हाँ, गर्मी एक तो इतना है। साढ़ू है मेरे। हाँ। हाँ, जो कहूँ चक पंचक करबो, मुँह मूत मारी है। ए, मामला? हमरे मुँह काहे मूत अरे, है मामला, ओका बाद में बताइबे तू का। तो साहब, ओका कुल मिलाए के हमें चाही बात। अरे चुप रहा, बकर बकर ना करो यार, हम कुछ आए ना बतवाए। बतवाए दियो, जौन बतवाए क होए। साढ़ू भाई। हाँ। जौन महीना छगड़िया खवाए रहा काट के हमें। अरे का रे, कहूँ नहीं जानत बाटे। हाँ। छगड़ी काट के खाने में छुपावे कौन बात है? जैसे बाबू इनके घर आए रहे ना। हाँ। तो जैसे कि अरे साढ़ू भाई, चलो घरा बैठो, पानी वानी पियो, हाँ, तब हो, तब बाबू। तो हमरे मुँहे लाग गवा है, तो जैसे बाबू इनके घर आए साढ़ू के रे, हाँ। तो हमें इतना माना जानत है, यक्के जबान कहन। हाँ। चुप रहो साढ़ू भाई, मैं बताओ दो यार। बोलने तो नहीं, खींच के मारूंगा तुम्हें साले। हाँ। बाबू। हाँ। तो इनके घर आए, हाँ। यक्के जबान कहन कि हमें मटन खाए के मन कहत है। हाँ। तुरंत छगड़िया अपन जियाए रहे, जौन काट के हमरे हथवे से और दोनों जने बना उजरकी छगड़िया, उजरकी, उजरकी। छगड़िया? करिया, करिया रही। उजरकी रही हो? करिया रही। का मतलब साहब, छगड़ी से काटी? ए, ए, हरामी साला। तो वो हाँ। काटे, तू काहे कर? हमारे चार कैसे रही? बटैया दिहा रहे, तू है का पता है? हमारे छगड़िया रही। मामला निपटाने के लिए बुला हो कि और बढ़ाने के लिए? अब देखो, अब दूध के दूध और पानी के पानी ऐलान होइ गए। को साढ़ू इनका छगड़िया रहे? मुँहे पे कहा ताल से आए गए। हमार रही। हाँ, तोहार कहाँ छगड़ी रही? बताओ, उनका छगड़ी डराई देबो कि ना देबो? तब हम अकेले ना आए देब, साढ़ू तो अकेले? आए रहा। हम काहे दे भैया को रुपया? हम तो कहीं तहार छगड़ी हुए। क्या का है? इनका है? हमें तू से ना मतलब है। साढ़ू भाई, हाँ। खाए तू रहा। अगर डांड भरबो तो डांड दोनों जगह। अरे पहले पता होत कि दूसरे छगड़ी हो कटवा तो पेशाब ना करते फलाने बाहर। ए, साहब, बैठो, बैठो। साहब, बतिया सुन लियो। हाँ। इतना हम उसे प्यार कर रहे हैं हाँ। कि हद से ज्यादा। और हमरे छगड़ी मार के सारे काट खाए लिहिन। अब हम का करें? मारे नहीं वो का? हाँ। ऐसे दौड़ा के तो ऐसे मारे चकुया हाथ से, फिर हाँ, निकाल लिए, फिर दौड़ा के मारे हाथ से, फिर निकाल लिए। कवन मेर होकर प्राण निकरा होई बेचारी। भागी रही ना, ना पकड़ मावर रही। यस तो बड़ा लखत सारे तोहरा सेल दरद नाहीं है। अरे, नहीं कहा। हाँ। छगड़ी काटे कहूँ गुनाह है? गुनाह, गुनाह काहे नाहीं है? अच्छा तो ठीक है साढ़ू भाई, हम चलित बात। अरे, कहाँ बैठ, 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 बैठ। कहाँ भाग्यो? साहब, अब तुम ही फैसला करो। सुनो। अब कुल क्लियर होइ गए। जैसे हमार छगड़ी बिकवा नाहीं लइ गए, हाँ। काट के खाइन सारे दोनों। तो पता चला। हाँ। जैसे हमार कहे के मतलब ये है ना कि छगड़ी खाए नहीं दोनों जने, तो आधा आधा पैसा दोनों जने दिए। अब मना हो जाए, हमें डार चाही खाली बात। तो कबे कहने साहब, तो आधा आधा दे दिया जाए। भैया यार, हम पैसा कामे रखे बाटे, तो हमार हिस्सा दे दियो। हम कहाँ एको रुपया हमरे हइये ना खाए जैसे तहार छगड़ी कै हजार लाग रही हुई? हमार छगड़ी 15,000 रुपया के रही। कहाँ 15 है तो हाँ, बड़ी रही। ए, तनी बड़ी पड़िया नहीं। 5 किलो गोसवा निकरा। अरे वो छगड़ा नहीं, वैसा तनी बड़ी छगड़ा थी। रही, रही, तत्ता बच्चा। हाँ, बड़ा काबिल हो। ना तो कुछ अंदर से तत्ता निकसर रहा। हाय रे बाप, रहवा तोहरे एकदम राक्षस के बच्चा सारियो। गभिन क्यों नाहीं छोड़े, खाए लियो। या काम करो, जब 5,000 दिए बाटा तो 5,000 हलो हमसे। 5,000 नहीं, 15,000। 7.5 है, 7.5 तू, 7.5 तू। हाँ, 15,000 हमें दे दो, मामला खत्म। हम 1 रुपया कम ना लगाबे, एक सिक्का ना कम होई 15,000 में से। एक काम करो भैया, आते लियो 7,500 रुपया, मेहरारू का पायल खरीदे करती लेकर हैं जेवर। साहब गिनो का, हमें 7.5, फिर हमें 15,000 इकट्ठा कइ के दियो, इकट्ठा कइ के 15,000 हमें दियो। ये तो 7.5 है, तू हाँ। हमरे तो अबहीं नाहीं रहा जैसे। आज हमें चाही। दो रोज रुक के हम बम्बई जाइत है। अगर ये पैसा नाहीं देते, तो 376 मा बझाइ के छगड़ी के साथे और अंदर डाल दे। हाँ, वो ठीक है, जेल जाए साथ। साथ साथ मुकदमा चली तो। हाँ। और जिंदगी झंड हो जाई। पैसा दे दियो तो हम दे दी। अरे यार, मेहरारू का चीज खरीदे करते लेके आ रहे, मार डारी मेहरारू हम मेहमान साहब, देखो, हमरे पैसा है ना। छगड़िया खा रहा तो बहुत नीक लग रहा। अरे, हमें पता हुआ कि दूसरे छगड़ी हो तो मूती ना ऊपर यार। हाँ। हाँ, कबूला जा, हम 750 रुपए किलो गोश्त मिले थे, खरीद के खा लियो तो तब ठीक है। जेल जाबो, जाए परी, तब हम जाबे तो वही साथ तो वो अब ना जाई है, उनका नाम हम काट देबे ना। तब वो पैसा दियो। 7000 रुपया किलो गोश्त जिंदगी हम नहीं खाओ भाई। अरे साढ़ू भाई, पैसा दियो, हम तो 2 दिन में दीत, हमरे लगे ना है, परपंच हटाओ, लाओ। अरे यार, मेहररुआ मार डारी चिजिया लेके ना अरे, जात 2 दिन में हमार पैसा आवत है, 76,000 रुपया यहीं बाकी रहा, लाओ। लेकिन दे दियो साढ़ू भाई यार। अरे बिल्कुल हम दे देब, लाओ, लाओ। 15,000 लेके अइबो के ना। हेलो। लाओ। लियो चाचा, मिला? 15,000 रुपया। हाँ बाबू, बस। ठीक है। हाँ। अब ना परपंच कराइबो। अब हम कौन परपंच कराए? हम छगड़ी दूसर ले, और छगड़ी हम का करब अब? हम जाए थे बम्बई। हाँ। हाँ। ठीक है। मगर हियाँ मिलेउ, हुआँ ना मिलेउ। अब तो जीवन में हमसे बात ना किहो बिलान दास। हम तोसे हाँ। बोलब ना, देख ले तो हम रास्ते से हट जा, बझाए दियो साथ। इतना हरामी तू निकल पर जिंदगी में नहीं जाना है। 7000 रुपए किलो गोश्त खवाए हम तू, हैं? ए चाचा, ठीक है, तो अब हम चलित है। तो हाँ साहब। ठीक। चलो। चलो तुम्हारे। रुको साढ़ू भाई, तब आज अरे ये पेशाब करबे, रुको यार। 7000 रुपया लौड़े मिलवा दे, रुको। तो हम वहाँ पैसा तहार नाहीं दियब। कैसे ना देब हम? नाहीं देब, जो उखाड़ को खा लो, खा रहा तो करा बड़ा लजीज लागत है। खात खात सार हग्गे लागे रहा। तो हमें का पता रहे कि दूसरे छगड़ी कटवा देबो हमसे यार। हम कुछ ना जात, हम कुछ ना देबे पाइब, जाओ अपने घरे। पैसवा ना देबो तो घर खतवा तोहर सब जोत डरबे पूरा। अरे तू झाट ना उखड़, भाग सारे नहीं के तोरे से बहुत जन का चला अरे तो ठीक है, 4 दिन बाद आए साढ़ू हुए सार, खात रहे तब ना जाने रहा। मजा उड़ान खान भरिन पैसा साढ़ू।